जात रहे बेरन उचारे, मगर फिर से सीन I गई, बिना लौट आए। जात बाटे खेते बेटवा, हैं? पानी भरा बा तोका मेघा। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते हैं सब बहुत अच्छा होइहैं। तो भैया रे, आप सबका जैसे पता होए, हमरे खिया शादी रहा, शादी बीत चुकी बा। अब एक दुई प्रोग्राम बचा बाटा होए का, तो उ सबका आपका वीडियो देखे के मिले। आप सब बहुत अच्छा सपोर्ट करेन, हमार वीडियो बहुत ज़्यादा देखेन है, एकरे लिए धन्यवाद। तो भैया रे, आप सब का जैसन पता होए, जयमाल वाली आप सब का दिन वीडियो डाला है, तो जयमाल वाली भैया वीडियो बनाए ना आए, बनाए था बिना ना आए जयमाल वाली वीडियो। जयमाल होत रहा तो बारिश होत रहिस है, तो उस समय ई है जैसे दुआर पूजा लाग वैसे बारिश हो चालू होइ गया है। तो ये सोचा गया कि कितनी जल्दी जयमाल होइ जाए, ख़त्म होइ जाए, दुआर पूजा होइ जाए। काहे से व्यवस्था सब बिगड़ गए रही, आप सबको पता है। जैसे ये बोल यहाँ हलवाई भैया रे खाना बनौते नु, वहाँ पीछे वाले खेत में जहाँ आप सबका देखा रहे हूँ, बारात टिकट, जयमाल, स्टेज सब यूँ होत, मगर ये सब व्यवस्था गड़बड़ाई गया है। काहे से शादी 3 दिन रह गया रहा तो बहुत ज़्यादा बारिश भय, तो ये कुल चेहटा हो गया, पानी भर लाग रहा, तो यही बिना जयमाल हियाँ ना भा, जयमाल हुआँ बा जहाँवा हुआँ ऊँच के बाटे, जहाँ भैंस बान्ही बा, हुआँ जयमाल भा हा, दुआर पूजा उहीं भा हा। खाना के प्रोग्राम बड़के पापा खियाँ हुआँ कुछ दूरी पे घर बा, उनके खियाँ का उठा रहा। बारात तो बहुत दूरी टिकवा रहा, हुआँ नए घरे जहाँ आप सब देखे रहा हुआँ ब्लॉग में हमरे दुकान खुली बा, हुआँ बारात टिकी रहिस है। तो पूरा व्यवस्था आहड़ बाहड़ होइ गया रहा, बहुत ज़्यादा परेशानी भय, बहुत ज़्यादा परेशानी का भय नहीं, बहुत ज़्यादा परेशानी भय। तो यही बिना ओ समय बारिश होत रहा तो जयमाल वाली वीडियो हम बिल्कुल ना बनाए पाए हैं, तो यही बिना आप सबका ओका ना दिखाए। जयमाल होए के बाद फिर जब शादी पे गइन ही, शादी होए लाग है, तो हुआँ वीडियो थोड़ा बहुत बनाए है, पर बहुत ज़्यादा हुआँ ना बनाए है। फिलहाल थोड़ बहुत तो हुआँ बनौबे भय है, ओका आप सबका दिखाए। जयमाल वाला वीडियो हमरे पास ना बा भैया, नहीं तो आप सबका हम जरूर दिखाइत उ वाला वीडियो। तो आज हम अब सिर्फ एक प्रोग्राम रहि गवा, कोहबरे के पूजा। अपने सब किहाँ होत कोहबरे के पूजा, उहे एक प्रोग्राम बचा बाटे, वो कल होए कोहबरे के पूजा, उहू आप सबका वीडियो हम देखौबे। आप सब ऐसे ब्लॉग में बना रहा है। तो भैया, अब हम चलते वीडियो शूट करे। तो आज दीदी के अबे तो जब से शादी पड़ी तब से ना गए हैं, अबे आजू तक ना गए ही। अबे जाबो ना करब 2-4 दिन उनके दीदी के यहाँ वीडियो बनावे, काहे से अबे घरे पूरा व्यवस्था आहड़ बाहड़ होइ गई बाटे। कपड़ा लत्ता धुले के रहा, घर द्वार साफ करे के रहा। एक दिन शादी के पहले पूरा घर द्वार साफ होत, एक दिन शादी के बाद होत है। तो शादी के पहले तो दीदी हरे आ रही, साफ करीन, जल्दी होइ गया। अब शादी के भाई बीते के बाद सब चले गए अपने अपने घरे, बचे हम अकेल। तो शादी जौने दिन लड़की विदा भय, उ दिन हमरे दीदी वरे चली गई अपने घरे, तो हम बचे अकेल, हम और गुन्नू के मौसी दू जनी बचे हैं। तो दू जनी साफ करे घर, पूरा घर साफ करे, कमरा पूरा, दुआर मुहार पूरा साफ उफ करे। तो बारिश भरा चेहटा चेहटा पूरा घरे भरे में होइ गया रहा। तो अब सब चीज़ होइ चुका बा, सिर्फ एक दुई प्रोग्राम बाकी बा। जैसे अवसान मइया के दुरदुरिया चबवाए के बा, अबे कोहबरे के पूजा करे के बाटे, और ओकरे बाद फिर तब जाए के फुर्सत मिले। तो फुर्सत का मिले, ओकरे बाद धाने के लगवाही चालू होइ जात बा, या धान आई गए लगवावे। तो हमरे खिया जैसे आप सबको पता होए, आरी बगल बहुत पानी भर चुका बाटे, तो धान लगावे में आसानी होइ जाए। तो अब चलत बाटेन, यहीं आज थोड़ा मोड़ा वीडियो चलते ही शूट कैले गुन्नू पापा के, काहे से जहाँ सब मनई रहते हैं, वो ज़्यादा अच्छा वीडियो शूट होते हैं। ये तो सब मनई बाटेन ना, ये बिना बहुत अच्छा ना शूट हो पाए। या, अभी तो चलत बाटे नहीं से थोड़ा बहुत वीडियो शूट करें। आप सबका दिखावत है वीडियो में। देखिए कितना पानी भरा बा यार, देखा। इहू कति पानी भरा बाटे। और हियाँ या तालाब है, फिर भी देखा कितना ज्यादा पानी भरा बाटे। उ खेत है, सॉरी, खेत है, मगर देखा जैसे आप सबका दिखात होए, लहर लहर रहत है, जैसे नदी के पानी बहत बा। ई खेत है, पर खेत है, मगर केउ कहे ना खेत है, इतना ज्यादा पानी भरा बा हियाँ, जैसे लागत बा नहर आइ गिरा है। तो अब हम सब चलते हैं वीडियो शूट करे। आप सब ऐसे ब्लॉग में बना रहें, आगे सीन आप सबको बाद में देखे के मिले। ये आप सब देखबे बहन, जैसे आप सबका देखाए बारिश के पानी कितना भरा बा, फिर भी बारिश या होए वाली बाटे। मौसम बहुत तेज, बहुत ज्यादा खराब बा, आनी है, ठंडी ठंडी हवा बहत बाटे। इधर हम अपने दुआरे खड़ी है, अबे तक गरमत रहा भाई, इतने ठंडी ठंडी हवा बहत बा, कितना मस्त लागत बाटे। अब कि हम एको दिन बारिश में भी नहाने ना है, असल में नहाए का सुबह एक दिन नहा लीन जा, दोबारा फिर शाम की नहा जात है, फिर बार बार नहात रहा तो फिर तबीयत खराब हो जाए। सावा तुहिन चलाए दे हियाँ त का भा? यहाँ बाटे गुन्नू पापा। गुन्नू पापा। हाँ। मैं तो बीत गया। बीत गया, जौन बीते के रहन सब बीत गया। काहे? कि कैसे जौन आटा धब्बा धब्बा आवता। कैमरा तनी धब्बान होए ना, हुई ना। पकड़ा, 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 बगल से। तो ये सब वीडियो शूट करे जात बाटे जीजा। कहाँ रही? ये रे, आप सब देखे न, हमरे मौसम कितना प्यारा मौसम बा, कितना मस्त बा। हमरे लिए तो अच्छा मौसम बा, पर जेकरे खियाँ आज बारात जाए, ओकरे खियाँ का हाल होत होए। तो सोचत है कितनी जल्दी हम फिलहाल हमरे खियाँ जल्दी में निमुट गया है, सही बा। शुरुआत बारिश रहिस, ओई दिन ना भय, ओकरे पहले बारिश भय, मगर अबहीं तो ना होत बिया। नाही, रात है, आज इनके किरण खियाँ बारात जाए ना, क्योंकि इनके घरे बारात जाए, बेचारे खियाँ, जेकरे खियाँ बारात जाए, ओकर का हालत होत होई। भैया सब धान लगावे जात बाटे, तैयार होत बाटे। इधर सब बाटे, सब। तो भैया रे, अब जाते हम धान के बेरे में चारे। अम्मी अरे हमरे गए बाटे, हम और गुन्नू दू जने जाते। गुन्नू, कहाँ जात बाटू? हैं? खेते? हाँ। का करे जात बाटू खेते बेटवा? हैं? पानी भरा बा तो का मेघा हुई खा ले तो। मेघा के का खाए? हमका। हमका। हाउ, कह के खाए ना मेघा। चलाओ, चली, माई के बाटिन खेते। चला फिर। भैया, हम सब जाते खेते अब बेरन उचारे और सब चला गवा बाटे धान लागे। असल में धान लगावे सीजन हुआ, ओकरे अलावा खेते में पानी भरा बाटे। भैया रे, आप सब देखत हो, ये सब वीडियो शूट करत बाटे। ऐसे बैठा बाटे जैसे तालाब के किनारे बैठा रहा, मगर खेत या खेते में सब बैठा रहा बाटे। ई कहती हमका वीडियो जाए के रहा, बेरन उचारे तो वीडियो शूट होत रहा, ई बिना ना गए, बैठ गए। जीजा सार जीजा आवत बाटे ने सब। अब वीडियो शूट हो चुकी बा, हुआँ सीन कट चुकी बा, आगे के सीन काटे बिना हिये। कल प्रेम ही वीडियो बनाए रहे, गुन्नू के पापा की ही वीडियो बना रहा, आज फिर से ही पता नहीं केकर बनत बा। का हुआ बेटा, इसमें काहे बैठी है? हैं? कह दे तो इनका लखत रहे पापा। नहीं, नहीं, कूदे नहीं चला तो का हम नहवा दी। कैसे स्विमिंग पूल आटे। काहे काटिया ना, एक और वीडियो देखी, यूट्यूब पर की लड़की रही, छोट के बच्चा, उसको जंप लगाई स्विमिंग पूल जंप लगावा दे। ए, जंप अरे, राइड नहीं भाई, इनके से भरोसा नहीं है। नहीं, रात नहीं दे, अकेलो पहिए ना, अइहे तुरंते कूदिहे। बूढ़िए ना, जा, जंप मारा। गुन्नू कूदबू? हैं? लूलू बा, आऊ जिन। गुन्नू, समझ सांप है, सांप। होई गे जीजा वीडियो शूट? हाँ? ऐसे शूट हो गया, फिर जान ला, फिर खिलवाड़। हाँ। जात रहे बेरन उचारे, मगर फिर से सीन I गई, ही बिना लौट आए। अब चलते घरे, वीडियो बनावे ले, फिर बाद जाब बेरन उचारे। तो भैया रे, आप सब देखत होइए, इधर बारिश आई चुकी बाटे, खलबली मच गए। कौन दिन वाला? भैया, खटिया खटिया बिछावा, हटावा थोड़ा सा। हटावा प्रेम, अब ये सीन ना आवे एकर। फिर अबे, हाँ।